ए भैया। हाँ भैया। एके बैठे पैसा दा। देखत है? हाँ। हाँ, बैठ के पैसा लागत भैया। देखत है? हाँ, ये सरकारी से भैया। बोल बे सारे। हाँ, हमको मान लो कहूँ बैठो थे, पैसों से देखत है? ये पैसा लागत। कैसे कपड़ा पहन पहन डांस करत बा? हैं? सही कट भाई। ले आई हम। का मूड़ी हिलावत है? अरे पैसा दा। अरे नहीं, सब इकट्ठे ही ले जा रहा है। अरे दा राजू। ये सब इकट्ठा है यार। पैसा दा, पैसा, पैसा। बैठे के भाई, बैठे पैसा दा। अरे अब रात गुंग मनीष मांगत है यार। अरे ये बैठे के पैसा लागत है। हाँ, बड़बड़ा भी मना। ए मोरे राम, ये बैठे के पैसा दा, पैसा बैठे के। ये बैठे के पैसा दा। अब समझावा, पैसा बांटत, समझावा। पैसा बांटत हन, पैसा बांटत हन। पैसा देते हैं। ये बैठे के पैसा लागत है। का? ये बैठे के पैसा लागत है। करे सारे का कहत है रे? ए राजू, कहाँ के पागल है यार, यार। अरे रुक जा भाई, रबर क्या बताई? दे ये दे, दा। अरे बैठक, हम ना दे, तू दे बा, पैसा हम दे, तू बैठक पैसा ना दे। हो, पैसा ना उनके। तो तू ही दे भाई, उनके तो अरे, हम दे दे जा। उठ जाइए, बैठ बा। बैठा रहा, बैठा रहा। दा, पैसा दे। अब तू पागल, तू पागल ही है, हाँ। हम घरे ना ले, हम कहीं जाए। करता है। अरे, दे तो हमें दे। जा, राजू, तोहरे से पागल लिए, जा तेरी की। पैसे देवई हो, छोड़ ले। 10 रुपया, 10 रुपया। जा, जा, 10 रुपया। अरे, पता न का बोलत है। 10 रुपया। ठीक से बोल, ठीक से बोल। लाओ दे। अरे ना, नाही, सरकारी है। सरकारी है, सरकारी है। 10 रुपया देता है। सरकारी चलत। अरे जा रहा है। अरे भाई।